करी थी तो अब बुढ़ऊ को फंसाए देवा जाए, अब इनका फंसाए देवा जाए। बुढ़ऊ जात है कबर में गोड़ है, लेकिन इनका समझ में ना आवत है। धक्का मार नहीं है इतना, हमार छाती फाटत है। जीजी, ललका जीजी के लैला जीजी, जीजी, ललका जीजी के लैला। नाही रे दखिनैया, ओकर आज बर्थडे है, बता दीन जाए तो ओका बेचारी चिंता करे, जाए दे, ओका ना बतावे का है। अरे जीजी, का भा? काहे दखिना कोरा ले है? और ये अखियम का भई गए? अरे ललकी, उहे बुढ़ौना, उहे बुढ़ौना जीव के काल भा है। एका मार देस, एके अखिए फोड़ देस। अब काव करा जाए? हम तो जा, चल पुलिस स्टेशन चला जाए, एकर रपट लिखवाई के आवा जाए, चल। का जीजी, बुढ़ऊ मारेन है? ऐसे पतोह मारा जात है? पतोह थोड़ी ना मारा जात है। पगलाई गया, छठियाई गया, बुढ़ाई दा। बस और कुछ ना। कब भगवती भाई माई ले जाए इनका, छुट्टी मिले। चला जीजी, रपटिया लिखाए आवा जाए जीजी, ललका जीजी। चल दखिनैया, चल, हमहू चलते हैं। चल रे, अब तो चलबे करबे, अब दिखाई के उबे करबे, अब रपट लिखवाए बिना हम न रहबे, बहुत सही लीन गवा। हाँ भैया बहनी, अरे जाई तनिक रपट उपट लिखवाए दी तबे तो, नहीं तो ऐसे जुल्म करत रही हम सबके। हम सबको का करी? ऐसे देखा मार रहे हैं आए के, आँख ओख फूट गया है, तो के बने के बुढ़ाई दो सहारा? हाँ भैया बहनी लोग, तू इन सबको बतावत जा। आवा जीजी, जैसी बतलाए लागो, चला जल्दी। साहब नमस्ते। हमहू साहेब गोड़ धरत हई। साहेब नमस्ते। क्या हुआ लेडी आप लोगों को? क्या हुआ है? ये बीच वाली को इनकी आंखों में क्या हो गया है? साहेब, हमका सबका रपट लिखवावे का है, रपट लिखवावे का है साहेब। हमार सबके बुढ़वा बहुत परेशान करे है साहेब, देखा बुढ़वा मारे है। हाँ साहेब, देखा मारे, आँखें फूट गया बेचारी के। रपट लिख ला साहेब। You mean report? ठीक है, वो तो हम लिख लेंगे। पहले बताइए, आप लोग का नाम क्या है? साहेब, हमारा नाम ललका है। हमार नाम दखिना है साहेब, और हमार बड़की जीजी, और झिंकुआ के मम्मी। ये कौन सा नाम है? कोई ओरिजिनल नाम बताओ। ओरिजिनल नाम कौन सा होता है साहेब? अरे, हम कहना चाहते हैं कि आप अपना सही सही नाम बताइए, तभी तो हम आपको रिपोर्ट लिखेंगे, नहीं तो कैसे लिखेंगे हम आपकी रिपोर्ट? वैसे भी ये घरेलू हिंसा का मामला है, इस मामले में हमें सारी जानकारी होना बहुत आवश्यक है, नहीं तो हम कैसे जांच करेंगे? पता नहीं का पूछत है साहेब, इहे तो नमुआ हमारे सबको बुलावत हैं सब, इही नाम से जानी जाई थी। पूछ ले, पूछ ले गुप्ता जी कार्टूनवा से पूछ ले। हाँ साहेब, गुप्ता जी टून में जाके देख ले, सब हमका ललका, दखिनहा और बड़की जिज्जी के ही नाम से जानत हैं साहेब। चलो ठीक है, फिर यही नाम है तो कोई बात ही नहीं है। अच्छा बताओ, तुम्हें किसने मारा और क्यों मारा? साहेब, उहे हमार बुढ़ौना मारेस, बुढ़ौना मारेस साहेब। कहेस का बोलथेन, चाय के भैंसी के कोयर चलाई दे, गोरू कोयर चलाई दे, लेकिन हम जात रहे बड़की ललका जिज्जी के बर्थडे मनावे साहेब, यही बरे हमका मार देहे साहेब। ये तो बड़ी गलत बात है, बिगर किसी बात का कैसे मार सकता है कोई? कोई बात नहीं है, हम आपके साथ चलेंगे आपके घर पर, वो बुड्ढे को हम गिरफ्तार करेंगे। और हाँ, इसे लेके जाओ, कहीं किसी अच्छे अस्पताल में दिखा दो इसे। साहेब, ये बंदूकिया हमका दे देते हैं, तो हम जाई के बुढ़ौना कपते ध्यान से दाग देत, सही होइ जात है। अरे, तुम कैसे दाग सकती हो किसी को? ये पुलिस का काम है, तुम नहीं कर सकती ये काम। जो काम पुलिस का है, वो पुलिस करेगी। तुम्हें ज्यादा करने की जरूरत नहीं है। तुमने कंप्लेन लिखवा दिया है, अब हम उसका काम कर लेंगे, आगे की जानकारी हम निकाल लेंगे। चला ठीक है साहेब, लेकिन जा साहेब, गिरफ्तार कैला, बुढ़वा मरतो ना आया है। अरे, हमें तो लगता है तुम ही लोग खराब हो। ऐसे कैसे बोल रही हो कि बूढ़ा नहीं मर रहा है? हाँ? ओकर गिरफ्तार करा साहेब, पता नहीं कब तक ये ससुर सताए। एका बंद करे, ठौरू खुल जाए, पुराने घर पुराना तो ठीक रहा। आई यहाँ फिर से ही। कल हम आपके घर पे इंक्वायरी के लिए आएंगे, फिर देखेंगे, उसके बाद हम आप कोई भी फैसला लेंगे। अभी हम कुछ नहीं करेंगे, हमने रिपोर्ट लिख लिया है, आप लोग जाइए। मोटी औरत तुम, इसको लेके जाओ जल्दी। साहेब, हमका मोटी मोटी जिन कहा, हम जात ही लेके। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाती हैं, इनको कुछ पता वता रहता नहीं है। आ जाती हैं और बोलती हैं कि हमें मोटी न कहें। मोटी को मोटी नहीं कहेंगे तो और क्या कहेंगे, बताओ? चला ठीक है साहेब, नमस्ते। हाँ साहेब, नमस्ते। तो जात ही साहेब, जात ही। हाँ जाओ, हम कल आपके घर पे आके इंक्वायरी कर लेंगे, जाओ। कारी करे का साहेब, चला आया जल्दी। हाँ, हमहू सबका जाई कर नइहरे, शादी पड़ा है साहेब। तो हमसे क्या लेना देना है शादी वादी से? हम आएंगे और अपना इंक्वायरी करेंगे और चले जाएंगे। आप लोग को क्या करना है उससे? नाही साहेब, बड़की जीजी ये बरे कहत हिया, उनके भतीजनी के बियाह है, हमका सबका जाए का है साहेब। अच्छा, अभी तक तुम बोल भी नहीं पा रही थी, अब तुम सही हो गई, हाँ? जाओ जल्दी यहाँ से, निकलो सब लोग यहाँ से, नहीं तो अभी सबको जेल में डाल दूंगा। चल रे दखिनैया, नहीं जेल ओल में डाल दीहे तो बियाहो में ना जाए पावा जाए। चल जल्दी चल, चल तोका अस्पताले ले चली। चला जीजी, ललका जीजी आवा जल्दी जल्दी। चल चल चल, पिछवे आई।